जब से लाया पिया गवनवा, सासु तनवा मारली। जब से लाया मोर गवनवा, सासु तनवा मारथी। तनवा मारथी, हाँ, तनवा मारथी। जब से लाया पिया गवनवा, सासु तनवा मारथी। हमसे करावै चूल्हा चौका, ननदी से बर्तनवा। हमसे करावै चूल्हा चौका, ननदी से बर्तनवा। अपना बैठ के कूचै पनवा, सासु तनवा मारथी। जब से लाया पिया गवनवा, सासु तनवा मारथी। जब देखावै हमें करियावै, भैया बाबू पा चढ़ जावै। जब देखावै हमें गरियावै, भैया बाबू पा चढ़ जावै। बोलिया लगै करेजवा बनवा, सासु तनवा मारथी। जब से लाया मोर गवनवा, सासु तनवा मारथी। बहुत होई गवा, अब नहीं सहबै, इनके साथे हम नहीं रहबै। बहुत होई गवा, अब नहीं सहबै, इनके साथे हम नहीं रहबै। इहे ठानेउ अपने मनवा, सासु तनवा मारथी। जब से लाया पिया गवनवा, सासु तनवा मारथी। ए दुलहिन, ए, कहाँ टहरत हया? ए अम्मा, डॉक्टर हमका चले फिरे का बताए हैं ना, सवेरे मॉर्निंग वॉक करे का, वह करत यही, थोड़ा वजन कम होए ताए। का होइगा, कुछ जरूरत रही? हमें कवन जरूरत यह तोहार? तू हमरे लिए का करत यह? बहरे के जौन करत हू, करत हू। ई तो कहा एक ठो पतोह हमरे आई गई रही, जौन हमार देख रेख करत है, नाहीं हम भूखे मर जाइत। तू आपन दिन भर घूमा टहरा, एहर ओहर करा, जौन कइ पावा। हैं? तनी के खेते का और दुआरे के जौन कइ पावत, भैंसी का और का करत है तू? एक गिलास पानी का ना। गाँव भर अभी कहे लागा है कि तोहार बड़की पतोह बिल्कुल फ्री रहे लागी है, कौनो बात ही नाई ना। जाइत है हम, आवा घरे तब बताई, हियाँ रहतम काव कह दी। देखा था भैया बहिनी लोग, डॉक्टर हमका पैदल चले के बताए हैं, हम पैदल चलत ही घासी में नंगे पैर, बूढ़ा के बड़ी जलन होती है। कौनो बात ही नाई ना, बहुत ये छोटकई पतोह के है ना, ऐसा झगड़ा लगाओ दूनो जनी में, यानी दांते काटी रोटी भय बा ना, ये मिठाई में केरवा परे के रहे, समझी कि ना? दो चक्कर लगाए नाय बाझी झगड़ा, अब की बझाए के रहबे। देख ले, आगे आगे देखत जा, हमार नाव बड़की जिज्जी है, ऐसे ना है। आंगना बहारै गयो, टूटि गए बढ़निया, सासु गरियावै मोर बिरनवा, सासु गरियावै मोर बिरनवा। जिनि गरियावा सासु हमरा बीरन भैया, बिरना अखिया के पुतरिया, बिरना अखिया के पुतरिया। जिनि गरियावा सासु हमरा बीरन भैया, बिरना अखिया के पुतरिया। सही कहत है दीदी बहिनी लोग, भाई बहिनी के आँखी के पुतरी हैं, जानि ला। माई बाप के बाद अगर केहू से प्यार होत है तो भाई से होत है। आपन लड़िका के भी एक बार का ऊ है जात, लेकिन भाई बहिन के एक अलग ही प्यार होत है। भाई के बियाह होइ गा है, भौजाई आइ गए है। अब भैया हमार बहुतै कम फोन करत है। खैर, हमार बूढ़ा गरियौती तो ना है भाई बाप, लेकिन अगर कभौ कुछ कहि देती ना, करेज फाटि जात है। भाई के बारे में बहिन कभौ सुनि नाय पाई, तो हमहीं कैसे सुनि लेबे? अब भौजाइन का लागत है ना कि अपन खरीद के लइके आया हुआँ से भतार। बहिनी से, महतारी से, कोई से रिश्ता राखे ना दइहे ज्यादा। कहिए ज्यादा रिश्ता रखबे बहिनियों से, तो उनका दिए लेके परे, यही मारा तो। जाए दा, भैया जिए कुशल से काम, हम का मांगे जाती है। अक ठो बहिन के बियाह परा बा, वही के चिंता धाए है कि भौजी के हमरे लड़िका होबे बा, अब बहिनिया का बियाह है, अब कैसे टहल बूत होए। सोचत ही बूढ़ा से कहि दी, लाओ चली जाई कुछ दिना के लिए। अब कुछ दिन अगाड़ी चली जाब त उनके सीधा पानी कराए दियब, राशन पानी के इंतजाम कराए दियब। लेकिन का कही, बूढ़ा हमार हमका पठवे नाहीं चाहती। अजनी जेठान रानी हमरे आवा कुछ करबे नाहीं करती है, नहीं तो घरे से लइके दुआरे तक के टहलिया हमरे। वह केवल खेते लुकुर लुकुर जाए, तोरई नेनुआ लौकी तूर के लावे, आ धनिया के पाती, मिर्चा, टमाटर, और केथौ खत्तेर नाई है। अक ठो भैंसी का चलाए खवाए दी, खेते बारी चली गई। दुआरे परा है, बहारी नाई अबे तक। आए घरे से सबेरे उठे, चौका बासन, ओकरे बाद नहाब धोब, पूजा पाठ, फिर खा पानी बनाए के अब दुआर बहारत है, अंगना शुरू के दुआरे तक का। काहे बहार दे तो कट जाए ना, कहूँ एहर ओहर घूमत होइहैं, रील वील बनावत होइहैं। हे भगवान, कोई का फोन आवत है। हेलो, अरे हमार अम्मा है। हाँ अम्मा, प्रणाम। कैसे हैं अम्मा? ठीक है बिटिया, खुश रहा, बनी रहा, सदा सुहागिन रहा। हमार बच्ची, का हाल चाल है? ठीक है माई, आपन बतावा। अच्छा बिटिया, एक बात बतावा, कब अउबू? तोरे बहिनिया के बियाहवा निचकाए आया है, 10-12 रोज बचा है। अबहीं सीधा पानी सही से ना इंतजाम होइ पावा है, न पछोरा है, न बिना है, कुल टहल परी है। भौजी के अपने जनती नहीं है कि लड़िका होइया है, ज्यादा कुछ वजन वजन वाला काम ना उठा कराई, तो उनसे जनती नहीं है, एक एक बार दुई बार उनका दिक्कत होइ चुकी है। तोरन भरोसे बिटिया रहन, लेकिन तू अबहिन का नाय कहत यहाँ। का बाबू, हमरे तनी हिम्मत नाय, हम उठाई थी त हमार करिहाँ पिराए लागत। काल 1 कुंटल गोहूँ धोएन कौनो मेर, संझा के बखार धइलिस। अरे माई, हम जल्दी नहीं आउबे, तू परेशान ना हो। आजे हम अपने बूढ़ा से कही थी कि हमका पठाई दें। अब का करें, बूढ़ा हमार पहिले से एकरे मारा नाय पठवा चाहती कि घरा का के करे, अतनी ज्यादा टहलिए होइ जात है। हाँ बिटिया, जल्दी बात कइके चली आवा, तोहरन भरोसे आहे कुल टहल, इज्जत चली जाए, ना आवो तो बहुत तकलीफ यह जान ला। हम कहित ना कि तू अपने घर के टहली में बाझी है, तोहार जेठान तो हइये यहाँ ना, तोहार जेठान करिए। चली आवा, 10-12 रोज पहिले चली आवा, 4-6 रोज बाद के पार कराए के चली जाओ। अब की जानती है आखिर बिटिया के बियाह है, सब रिश्तेदार अइहैं, तो बरातिन के ना है, घरातिन के बहुत खर्चा पड़े वाली है। तोहार बाबू तो कहत रहे कि बच्ची ना अइहैं तो भीड़ ना पार होए। जेठान के हमरे ना पूछा, जेठान हमरे खेते बारी चली जाए, वह बहुत है उनके लिए। दिन भर रील बनावे और कुछ ना कह सकती। हमार दिमाग खराब किहे रहत ही, लेकिन हम बोलित ना कि जाए दा, हम ना रहेन तो वही तो करत ही रही, अब हमका करे चाही, यही मारा बाझी है अम्मा। तू चिंता ना करा, बाबू से कह दा परेशान ना होए, हम कौनो न कौनो मेर आउब, कौनो न कौनो जुगाड़ भिड़ाई के आजे बात करीत है। बूढ़ा से पूछ ले, तोरे दामाद का तो चिंता नाई है, उनका तो बताई देब तब वो मान ले, वो कब्बो नाई रोकते। अम्मा राम और राम कह सकी थी, यस मर्द कोही का भगवान न दे, जवन कह दी थी तवन करा थे। सब पुण्य प्रताप होत है बिटिया, सरियारी के मनई के मिलब, सब आपन करम किस्मत होत है, पुण्य प्रताप होत है। तू नैहरे ससुरे कोही के दिल नाय दुखी किहू तो भगवान तोहू का नाय दुखी किहे। जा अपन घर के टहल कैला, अपने बूढ़ा से पूछ ला और चली आवा। पठाई देब, भैया का फोन कई दियो, जौने दिन का कहिए, चाहे आज का संझा तक चली आओ, चाहे काल ही चली आओ। ठीक है अम्मा, रखत ही, प्रणाम। खुश रहा हमार बिटिया, खुश रहा। अरे हमार बूढ़ा यहीं बैठी हैं, चला कौनो बात गलत ना बोलन, वह जेठानी कहन बस। का भा दुलहिन, के के फोन आ रहा तोरे महतारी के? हाँ सासू अम्मा, हमरे अम्मा के फोन आवा रहा। अम्मा हमार कहत रही कि बिटिया चली आवा, बहिनिया बियाहवा हमरे 10-15 रोज रह गया है, और कुल टहल परी है, भौजी के हमरे सतवाँ महीना लाग है, जनती नहीं है, उठब बैठब बजर हो जात है छठे सतहे के बाद। तो भौजी गरुआन यहाँ, गोहूँ वहूँ धोए का है, बहुत काम बा, कहीं चली आवा तो करवाए दे कौनो मेर, हमरे भरोसे कुल टहल परी है। तो ई कहत रहे, अम्मा हमका आज संझा तक भेज दे। का करबू दसुरा जगाड़ी जाए के? 2-3 दिन रह जाए तब जायू। तू ही उनके घर के यहाँ सर्वे सारबा करे उनके पतोहर अपना। तू के हुआ थो? जब बिटिया बियाह गौनई उठी, तब बिटिया पराए घर के होइ गई। उनके भरोसे ना बियाह ठाना जात। बोलाए लिहे कोई के नात रिश्तेदार का। तू हुआँ गोहूँ धोवे बिना जाबू? ए अम्मा, केस पराए घर के होइ गएन? हमका पैदा की, पाली पोसी, वहू तो हमार घर आए। आज बियाह गवन कइ दी, मजबूरी आटे, तो का हमके कौनो कामे ना आवे लायक है? रोज ना जाती है तो का भयो बियाह ना करे लायक है? आखिर जब हमार बियाहवा बा तो हमार बहिनिया एक गोड़े पर दौरी ही, और अब ओके बियाहवा परा है तो हम तनिको ना करे लायक है? ई कौन मेर बात करत या? तीसों दिन तोहरे घर के टहल करी थी तब ना, 10 दिन उनके घरे चली जात तो तोकर तब बड़ी चिंता हमार होती है। रोज हियाँ घर में टहल करत ही तब एको दिन ना कहतू कि हुआँ तू नौकर लागी हुई है, ऊ है। यह हुआ था बिटिया के फर्ज कि बियाह गमन होइ गया तो अपने परिवार के साथे जाए और साथे चली आवे, हुआँ टिकरा ना डारा जाता है। और कौनो उनके घर के तू काम वाली ना हुआ कि जा गोहूँ धोवा, चाउर धोवा, भाई पटीदारे का बनावा, खवावा, तू भीड़ भत्तवा थामा। तू तो रानी कस जा और रानी कस रहा। हुआँ इतनी टहल करबू, बीमार ना पड़ जाबू? अम्मा, हमरे पितकोप न लगवायो। एक बात बतावा, तोहरे बिटिया के ना बियाह गवन भा बाटे? जवन आवत है 2-2 महीना रहत, तब वो कहत बच्ची आयु ना, साल में चारि दाँव तो आवत ही 2-2 महीना पर, हैं, 1-1 महीना पर, महीना महीना भर रह के जात ही। और दूसरे के बिटिया केवल रिश्तेदार के जाए। फालतू वाली बात करत हू, यह बात बूढ़ा तोर हमें नाहीं नीक लागत। रही बात काम करे के, तोहरे घर दिना भर टहलिया करित ना बीमार होन जात ही, उनके घर हमरे बीमारी धरे देती है। हमारे तनी चिंता है, तो यहू हमार चिंतवा करा ना, वहीं काहे चिंता करती है? तो जब अपने मर्जी करे के है तो जाओ चली जाओ, फिर अम्मा से का पूछा तू, जाओ चली जाओ। चली तो जाबे करबे, लेकिन लाओ रुपयवा दे, नेउतवा दे, ऐसे ना जाबे खाली हाथ। चल के एक ठी दू ठू साड़ी खरीदा, एक साड़ी खरीद दे दुआर पूजा के लिए, एक ठू अचर धराई के, और एक आध ठू अस खरीद दे जौन तेलवाई भतवानी के पहिरे के, दू तीन ठू साड़ी खरीदा, और पपूजी के बर्तन खरीदा, एक ठू टंकी और पांच बर्तन फूले थरिया वरिया खरीद दे, और एक ठू कौनो गिफ्ट खरीदा। और वह कहत रहे कि लड़की का अंगूठी देई है अपने तरफ से, वह खरीद दे। कुल आज इंतजाम कैला त काल सवेरे भाई के बुलाए के चली जावे। घरा ना लुटाए देबे, तोहरे बहिनी के बियाह परी है और तोहरे उनके कहे, समझियो? केतना खर्चा बताए दू पता है? 1,000, 1,500, 1,500, 2-2 हजार के साड़ी लेबू, तीन ठू तू लेबू, एक दू ठू तोहरे बहिनी के खरीद के देई, अंगूठी बनवाए के देई, टंकी और बर्तन कतरे खइगा? तीसन हजार का बजट, चालीसन हजार का बताई दू, सोना इतना महंग है, चवन्नी भर के अंगूठी देई, तबो बहुत महंग होइगा। अब उनका निमहुर काटू का जानात है, वह तो घर फूंक तमाशा देखिए, सढ़ुआइनी के देई है, बहिनी के देखता है ना, ना सढ़ुआइनी के देखता है। अबे एतरन से अम्मा काम ना चले वाला है, काम तब चले जब उ करबू तू। हमहू का पैसा रुपया देबू का? हुआँ अचर धरौनी में दरे दरे नेग नेछू का हम पागल यही जाबे। हमार मर्दवा कमाए के कुल तनखैया तू का दिए थे तो मांगत यही, नहीं तो हमरे मर्दे के तनख्वाह न ले और न मांगब हम। जा अपन काम करा, टहल करा, संझा ले देखब, जवन होए तवन देबे, जवन ना होए तवन ना देबे। और रही बात सामाने के, वही ना सामान खरीद के पठैबे, सामान पठैबे बाद में। कब बाद में पठौबू? नेवता के चला जाए, भैया तो जाए नेवतवा, केहू ना केहू हियाँ तो जाए, तोहार जेठनिया हो जाएंगे, नेवता तो पठाई देबे। और रही बात तोहार साड़ी कपड़ा का, तो देखब रुपया पैसा संझा तक का जुगाड़ होए तो लइ देबे, ना जौन पुरान बक्सा भर के धरे है, वही में से एक ठो दू ठो छांटे ले जा। का होइहे वे सड़िए, बियाह गौना में पहिर के उनका खत्म करा। एक बात कान खोल के सुन ले अम्मा, हम धरी साड़ी तो लइके ना जाब ना, अपने सगे मा है। सब साड़ी मा बियाहे गौने में चाचा दादा के बिटिया बेटवा के हम पहिर चुकी है। सब कहिए सगी बहिनी के बियाह है, एक ठो साड़ी तक का ना ये नहीं ले पाई। और चली यहाँ मधेसरा बने, हम एका सब ना जानित। हमार तो यह बात यह है कि हमका तू द्या, कौनो मेर द्या, साड़ी नहीं देवावा, दुई से तीन ठो साड़ी लिए तब जाब, नहीं ना जाब। दुई तीन ठो साड़ी चाही, 5000 रुपया चाही, 12-15 दिन पहिले से जाए के चाही। अरे घरा दुअरवा ना उनके तोरे घर वालन के नामे कइ दी, हमहीं लावा बियहवा कइ देई। हैं, अंगूठी चाही, हेन चाही, तेन चाही। कामे बूते में नाहीं मन लागत। कुचरी बहाइ देहे हैं, अपना खड़ी लेक्चर दइ रही हैं। महतारी के फोन आइगा, जाए का चाही। महतरिया बहुत होइगा, ससुइया कुछु नाहीं होइगे। कमाही धरतई त अपने बेटवा के धरतई, तोहार नाहीं धरतई। समझियो? जवन होए पाए, जवन बन पड़े, तवन करबे। घर दुआर न बेच के कइ देबे। हम हियाँ से डोली जाइत है, बात खतम। ए अम्मा सुना, हियाँ से डोले काम न चले, हम बताए देत है। हमें चाही तो चाही, हम सबेरे भैया के अपने बुलावे जात ही फोन कइके। चली गई बुढ़ंचा। हैं, हमार मर्द ऐसे पागल है जौन इनका कुल कमाए के दे जात। कहे थी कि 5000 से ज्यादा न देवा करा। बूढ़ा कुल गुलेच गुलेच धरे रहती, बैंक में जमा के रहती। बिटिया आवत है नई नई, 10-10 हजार, 15-15 हजार के साड़ी कपड़ा ओका देवावत ही। हमरे खातिर इनके आग लाग जात है, बरी गा रहत है, जब कहा जब। अब हमहू एक टहल न करबे, जैसे जेठनिया छोड़े हैं कुल, वैसे हमहू करबे। उनका घर के मलकिन बनाए हैं, और उनके मर्द खेती बाड़ी करे, हमार मर्द 30,000 रुपया महीना दिए, हमार धेला भर उ नाई ना, माने हमरे साल भर में एक ठो बियाह पड़ गया, तो हम 15-20 हजार नाई खर्च करे लायक यही। हाँ, अबे बताई थी इनका निमहुर काटू का फोन कइके। बहुत परेशान होइ गई, हमरे अब रोवाई नहीं आवत है। हाँ, ई सब दिन टहल इनके कुल घर के करा, ना उआरी नियस। आ तनिको तोहार खर्चा पड़े तो तोरे पाई दवाई पैसा जोड़ा जाए, तोरे कपड़ा लत्ता जोड़ा जाए, तोरे नेवता हकारी जोड़ा जाए। ए, ये निमहुर काटू हम कही ना कि 10,000 हमें महीना दई देवा करे। हाँ, नहीं तो अम्मा हम इनका फोन कइके आज इनके भद्दरा उतारे लेइत है, हम जाते अपने नैहरे। हाँ, दे कुछ चाहे आग लागे बर जाए। ससु गरियावै मोर बिरनवा, ससु गरियावै मोर बिरनवा, जिनि गरियावा ससु हमरा बिरन भैया, बिरना अँखिया के पुतरिया, बिरना अँखिया के पुतरिया। अब कह रही थी फोन उनका तब बताई थी। का हो ललका, बहारी ना है भउआ बही? जाना बुढ़िया हमार कौनो गुल खिलाइस, डांट वांट के गए बाटे, डटबई करे। अबे तक बहुत मिठू मिठू कह रही बहुरानी का। अब नैहरे करे बियाह परा बा त बूढ़ा रिसिहैं। हमरे सबके नैहरे खातिर बूढ़ा कभौ ना 1 रुपया दिही, त इनका दई देइहैं। उ त टहलिया खातिर इनसे मिठुआन रहा थी। कौनो बात ही नाई ना, बहुत सास बहू एक भय रही ना, यह आए मौका सही खटास डारे का। आज हम लड़ाइन के रहब। ललकी, ए ललकी। का भा बहिनी, कैसे रोवत हिया देवरानी? काहे ना रोई बड़की जिज्जी, अपने करम का रोवत ही। एक ठो मर्द है, वो हमार सुनबे ना करता, एक्को रुपया ना देता। हमरे अम्मा के फोन आवा रहा नैहरे से कि 10-12 रोज के पहिले चली आवा, अगाड़ी चली अउबू तो गेहूँ चाउर फिट कराए देबू सीधा पानी। भौजाई हमार सतवाँ महीना लड़िका के लाग है, गरुआन ही, एक लड़िका उनके पेटे में खराब होइगा जब से 4 महीना के, तब से वजन वजन ना उठौती, उनका डॉक्टर रोके यहाँ। अब गेहूँ चाउर हमार महतारी बूढ़ धोए लेंगे, बहिन के जाना बियाह है, उ घामे में ज्यादा निकरे तो करिया कुरिया होइ जाए। अब दुनियन के लोग बात बनइहैं कि जात जात बिटिया से टहल कराई, कहीं चली आवा करा दी। पहली बात तो बूढ़ा जा पठवाए का ना हम यहाँ आती हैं, और दूसरे कहती हैं हम नेवता ना देबे, जस हम नेवता दे कहते हैं। हम कहे दो तीन ठो हमका साड़ी खरीद दे, एक ठो तलवाई भतवानी के दिने पहिरे के खरीद दे, एक ठो द्वार पूजा पर के खरीद दे, एक ठो अचर धराई के खरीद दे। कहती पुरान साड़ी बक्सम धरी है, वह लेके जा। भला हमार मर्द बम्बई शहर जैसे में कमाए, 30,000 रुपया महीना पठवे, और हम दू ठो साड़ी अपने बहिनी के बियाह में ना खरीद सके। कुल रुपया हमरे मर्द के धरे दबाए बैठी हैं। अब वे कह रहे हैं कि तोरे बहिनी के बियाहे में हम एक ठो अंगूठी देबे, ढेर आबे तब तो पउबे। एक ठो बिटिया हमरे अहै, तो बिटिया के बियाह में देहे बांटे रहबे तबे तो पउबे। अब बूढ़ा कहती है हम कुछ ना देबे। उनका निमौर काटू का यह गारी निकरत हमरे मुँह से, का सरापी आपन मर्द है, हैं? बड़की जीजी, अगर हम्मे 10,000 रुपया महीना दिए होते, तो आज हम बूढ़ा के आगे काहे हाथ फैलाई? अच्छा, तो ई बात यह है। पहले तू आँस पोछा। अब समझेन बूढ़ा बैठी फोन करत यहाँ बिटिया से, के का गरियावत यहाँ बहिनी, तोहरे नैहरे वालन के ताईं अस उल्टा सीधा बोलत ही। कहत ही दलिद्र भिखारिन के बियाह परा है, हे मोर बहिनी, लेकिन कहियो ना, रह जा। तोसे तो कौनो बात कही थी तो जात हूँ बूढ़ा से बताई दिए तू बहिनी, रह जा, हम ना बताइबे, जाए दा, कौनो बात ही ना है ना। अब देख ला जौन दे लइके जाब हम, तू तो बूढ़ा के चहेती बहू अहू, हम तो दुश्मन ही, यही लिए हम ना कुछ कहबे। जाए दा बहिनी, कौनो बात ही ना है ना। का बूढ़ा हियाँ हमसे मना कइके गई हुआ, बिटिया से दगत हियाँ, और एक एक चीज का तो हमरे नैहरे वालन का कोसत हियाँ। रुका, अब्बे बताई थी हम इनका बुढ़ंचा का। तू का बतावत हियाँ, लाओ, का का कहीं पहले ही बता, हम ना कहबे। अब हमार आँख खुल गए ना, जब ये हमरे मुँह पर अलग और उनके मुँह पर अलग कहा थी, तब हम बताई था इनका। रुका। ना, ना बहिनी, हम दुई बार फंस चुकी है तोहरे मामले में, अब तिबारा नाहीं फंसा चाहे। तू बूढ़ा के रहा, बूढ़ा तोहार रहा, अपने मर्दे से कहिला जवन दे तो लइके जा, हम ना कहबे। ई का कहतिया बड़की जिज्जी, हमें बतावा, काव काव कही ही वे, हम अब तोहार कौनो बात उनका ना बताऊबा। अच्छा ठीक है, जब इतना कहतिया तो बताई देती। कहत ही वैसा दलिद्र है, भिखारी है, फोन कइ दें, एक ठो मनई लगवाए लें, कौनो हमार पतोहिया काम वाली आटे जौन बलाई के हमरे पतोहिया से गेहूं चाउर धोइए, हेन तेन तमाम बात करत यहाँ। अब का का कहि दे, जाए दा, तू तो उन्हीं के घुसरी रहा तू, तू तो तनिको सावधान नाहीं हुआ तू। अच्छा, तब बताई थी बूढ़ा का इनका। रुका भाई, हम जाई थी, फोनवा छोड़ के इनके बिटियो के बेइज्जती करी थी, ऐ नहू का। अरे ना, ना, ई ना कहियो, यह कहत नहीं, 1 रुपया ना दिया, जा छूछे हाथ है। ई बात यह है, रुका, अबे बताई थी बड़की जीजी, इनका बूढ़ा बुला के लाई थी, पूछाई थी। ना, ना, पुछावे के बहिनी कौनो जरूरत ही नाहीं ना, हम फिर फंस जावे, हमरे झिनकू के बप्पा की हमका मारिन डरी है। ई तो अम्मा खुश होइके आवत यहाँ, अब बड़की जीजी कहत यहाँ हुआ रिसियाए के बूढ़ा गरियावत यहाँ बिटिया खूने पा। कहूँ बड़की जीजी कुछ फंसावत त नाहीं ना हमका? रुका, हम पहले शांत होइके बात करबा अम्मा से। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, ई तो जानो मामला हमार फंस गया, बूढ़ा तो मुस्कुरात के आवत यहाँ। और जानो दई दइहें जौन मांगे है। हम तो भड़कावत रहन कि झगड़ा कैले दू चार रोज ना जाए, तो हम अपन रील वील बनावत रहबे, ये अपन घर टहलिया तो करे, लेकिन ई तो मामला सब गड़बड़ाई गया। का हुआ अम्मा, काहे का? ई कहत रहे, जल्दी जल्दी काम निपटाई ले और चला बजरिया चली चला। तोहरे नंद के फोन आवा रहा, तो कहती रही बच्ची हमार कि तोहार अम्मा बहुत परेशान हुआ थी यहाँ, गेहूं वहूं नाय धोए पावत यहाँ। कलिया बच्ची वहीं कहीं बाजारे जात रही, तोहरे गौनक बा पिछवरवे, तो उनका बियाह वाह बाटे, तो काल गवहिया साथे जात रही, तो कहत रही तोहार अम्मा बहुत रोवत रही कि बच्ची ना आवत यहाँ, हम टहलिया ना कर पावत ही। हमहू गए बक्सा मा चेक किहे, तो 1 लाख रुपया है हमरे बक्सी मा। वह चेक करे गए कि जाई देखी का है का ना। चला तोका दू तीन ठी साड़ी देवाई दी, तोहरे बहिनी के कपड़ा और रुपया नियंग नेछू के करेंसी और अंगूठी कुल देवाई दी। भैया का से बात कह रहे तो भैया कहे हाँ एक अंगूठी दे दियो। जब एक एक अंगूठी अंगूठी सब रिश्तेदारी में दिहे रहबू अम्मा, तबे बिटिया के बियाहे में चार छह ठो मिल जाए तो बनवावे के ना पड़े। यही मारे कहत रहे भैया कि अम्मा दई दिहु, चला जौन जौन चाही तुका दई दी, साड़ी, कपड़ा, सैंडल, टिकुली, बिंदी, जवन ले के अचार धराई के गिफ्ट के कुल देवाई दी। तो हमरे निकारे के सहूर रहबे ना अब कि बैंक से निकारबे, तो जवन पैसा अब निकार के लाए लाए दिहे रहे, सब 10-10 हजार हर महीना के बचा रहा। तो चला तुका देवाई दी हम लाख 1.5 लाख, जवन वैसे लागे बताइए, हम चेक काटी दिए, तो अपने नैहरे वालन से कह दी। का अम्मा, तू सब कुछ दिला देबू हमका? अरे अम्मा, तू बहुत अच्छी है। का दीदी फोन कइके कही कि अम्मा हमार परेशानी है, भौजी का पठाई दा। वाकई में हमारे नंदी बहुत नीक है। हम काव काव सुनत रहन अम्मा हियाँ, काव काव सुने का पाई गए न तनी देर में। काहे परेशान होती है, हैं? तोका जब हम कहि के गए कि जौन होए तौन देवाई देब, जौन हो सके कराई देब। हमें ना याद रहा हम अतरा रुपया धरे ही, हम कहे गिन लेई, तब वही हिसाब से हाँ करी। अबे तू से हाँ कह दी और ना कह पाई। और भैया कहे बाटे जौन रुपया पैसा कम पड़े तवन दे दिहे, काहे से हमहू का तो काल कदाए का बिटिया के बियाह करे के पड़े, तो हम केहू के ना देहे रहबे बियाहे गौने, तो हमका के दे दे? यही लिए भैया का आर्डर है कि उन्हीं कमाही आटे, जवन लागे दे देंगे, वह आगे पीछे चुकाए देंगे, बभने के धन नाई खाते हैं। समझी? तो का तू सुनत रहू? तोसे के आइ के काव कहि दिहिस? हम तो बिटिया से और अपने बेटवा से बतलात रहेन। रहे दा अम्मा, कुछ ना जाना, तबे अब हम समझ गए कि तू हमका चिल्लाए देतू, डांट देतू, लेकिन हमें बहुत मुहातू। और जे हमरे मुँह पर लाई चपड़ी करत है, वो हमरे ताईं केवल जहर घोलत है। कौनो बात ही नाई ना, हम अब केहू के नाम न लेबे, के काव कहत रहा। लेकिन देख ला अम्मा, आज अगर अब हम तुसे भिड़ गए होइत, तो आज हमार तोहार रिश्ता में बहुत खटास आ जात। बहुत कुछ सोच चुकी रहेन कि हम आज बूढ़ा से आर पार कइ के नैहरे चलिन जाबे, लेकिन कौनो बात ही ना अम्मा, जे जवन करे अपने भोगे, कौनो ना। हाँ, चली हियाँ से भाग जाई, नहीं तो मंथरा मा नाव गिनावा जाए, अब्बे बूढ़ा हमका झटापट के डरिहैं। हमार पतोह अतरी नीक है छोटकई कि कुल टहल करे, कुल घर दुआर संभारे, हमार सेवा बर्दाश्त करे। बेटवा हमार कमाए के कुल हमरे हाथे धरत है। भला का हम अपने पतोहू के नैहर में बियाह परा है तो ओकरे मन मर्जी के साड़ी कपड़ा नेवता ना करी? काहे के ना करी? कौनो पागल यही हम? झगड़ा यही से होत है घर मा कि जब केहू तोहरे साथे ईमानदारी से रिश्ता निभावत है, तो तुहू का ओकरे प्रति ईमानदारी देखावे के चाही। हमार बिटिया हमका समझाइस कि जब भैया तुका अतरा मुहात है, कुली रुपया पैसा दियत है, और जब भौजी सारी टहल करत ईमानदारी से, तो उनका काहे न द्या? कही के झगड़ा लगाए ना है। हमें पता है बड़की दुलहिन आए के उल्टा सीधा भड़काई ही, ताकि यऊ भड़क जाए, हमारी इज्जत कदर ना करें, यह लिए ना। लेकिन हम इतनी पागल ना ही, और ना हमार पतोहिए इतनी पागल ही। ओके आँख खुल गए, हमारो आँख खुल गए कि अब कौनो बात होबो करे तो हम तनी देर का टारी देबे, चिल्लाबे ना अपने पतोहू पा, ना ऐसे झगड़ा लगावे वाले लगाए देइहैं हमरे बीच में। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए। इतनी नीक सासु पाई के हमरे यह गाना निकलत है। बनल।